गए घूम टहर के, चार बार मचकुल्ला मार के आए गए, आओ बताए थे तुम्हें। सुबेरे संझा भर कचर कचर करा करत ही। बाहरे से आई तो कुछ चाय पानी देवे के चाही कि कचर कचर खाली झगड़बे करे के तोरे आवत है। चाय पानी नाहीं, तुम्हें बा आग दे देबे। दिन भर मोटरसाइकिल लेके मचकुल्ला मारत हो, गांव भर घूमत हो, और 3 दिन से गैस खतम भई, नाहीं आग भराई गई। ई नहीं कि आइत है घरे थका हारा होइके तो चाय पानी बनाए के देई, बस कच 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 लगाए रहबू तू। मालूम होता नौकरी करे गए रहो, दिन भर मोटरसाइकिल लेके हर बार उड़ा रहबो, ओकरा में आइबो तो कहबो हई दियो, हऊ दियो। कुछ नहीं दे, पहले गैस भराओ तब कुछ काम होई। पैसा कौड़ी हइये नाहीं है, कहाँ से गैस भराई? तेल भरावे कत्ती कहाँ से आवत है, गैसवा कत्ती पैसा नहीं आवत है। ये तो जौधी गैसवा नाहीं भराई जात तो अधिक चूल्हवे बनाए डारो, ठंडी बाय तो अगी हथवो सेक लेबू और खनवो बन जाई। चूल्हा फूंकत फूंकत हमार जान निकल जात बा। गैस भराओ तब खाना मिली, नहीं तो तू मोटरसाइकिल लेके नाचो। चूल्हा पे खाना बनाओ, गैस वैस नाहीं आई। नैहरे तब बाप पूत के पता लागी, तबे तो समझ में आई। चली जा नैहरे, तब ही दोनों जने छौंके भूजो। चली जा, अब्बे तो यही लागे नैहरे जा। ये तो जाबे करब।